अरे बाबा, तुम्हरे आश्रम से एक फोन आवा रहा है हमरे पास। नहीं यार, हमरे आश्रम से ना फोन आवा है। नहीं, जो पिछली बार हम आदमी छोड़ गए ना, जो अपनी पत्नी परेशान रहे, पीड़ित रहे, हाँ। तो वो फोन करे कि हमका वापस जाए, ये ना रहे, बाबा बहुत काम करावे। उनकी मेहरिया फोन आए और मैं को फोन कहे ना है। नहीं, हमरे आश्रम से यार कौन फोन करी सो तुम्हरे पास? को पूछ लो आप, तुम्हरे आश्रम मैकू है कि नहीं? हाँ, हाँ, मैकू तो है। फोन आवा रहा। मैकू कहाँ हो यार? आ गया पास में। मैकू? हाँ, इतना बढ़िया आश्रम चल रहा है यार। हाँ। मैकू बुलाओ। आओ यार तुम। फोन करे रहे। फोन भैया करत नहीं यार। हाँ, बहुत बाबा जा रही। अबे काम नहीं करो तो खा खिए का, फ्री में रखा का? हाँ। अरे भैया, 6 महीना से परे हैं, तुमका काम करा करा हमार हालत खराब होइ गई। और इनका फोन कर रहा, हमका लेवा ले जावा तुम्हरे घर। अब बताओ यार शंकर, इतने दिन से खात पियत हो तुमन से, मैकू तुमन से इतने दिन से आश्रम में आए, जाड़ पड़े लाग तो अपने मेहरियन के याद आ गए हैं। हाँ। तो का भवा यार, जब हमारे घर से फोन आवा है तो हमहूँ घरे जाए के तो तैयार है, सभी को घरे जाए के कोशिश करत। घरे जाके मेरे वहाँ मेरे जो मारत रहे चप्पल, तो तुमका रोज मारत रहे शाम सवेरे उठ के। अरे जब मारत रहे, जब मारत रहे, 5-6 महीने से परे तो आए हैं यार। मैकू देखो, अब सोच लो, अब फिर बाद में हमसे ना कहो, "चलो, चलो, नहीं हम जा रहे हैं।" हमारे पास बहुत काम चलबे है भैया, घर से फोन आवा, कहीं तो मैंने हमका परेशान करे तो हमारे मन से कहाँ छोड़ आओ? तो वो कहे ना कि मतलब सुधर गए हैं, अब सुधर गए तो घरे तो जाए के पड़ी यार। देखो, तुम्हरे आश्रम में 6 महीना काटे ना, अब ठंडी पड़े लागी, अब मेहरी की जरूरत है ठंडी में, तो जानते हो। मेहरे जरूरत रजाई गद्दे, रजाई गद्दा हम बनवा भी रहे हैं। गद्दा मतलब सब कुछ। साफ बताओ, मेहरे जरूरत रजाई गद्दे जरूरत है, कहाँ? पीना, ये ठंडी लागे लाग यार। रजाई गद्दा जो रजाई गद्दा तुमका बनवा बनवा यार हम। बहुत दिन के ठंडी में ठंडी लाग रही, ना स्वेटर ला रहा हूँ, ना कुछ नहीं, ठंडी लागे लाग। अब बताओ, रजाई गद्दा में सोवे वाले आदमी तुम्हरे आश्रम परे हैं, वो तो मेहरे की दिक्कत से भाग गया। गलत तो है बाबा, लाख रुपया आश्रम में लगा, कहाँ से आई? अरे बाबा लगा। तुम्हारी बदन वही पंचे जो मेहरे मारत रहे, कपड़ा साया धावत रहे, ब्लाउज धावत रहे, मेहरे घर में झाड़ू पोछा करत रहे। अब आज झाड़ू पड़े लगे आज तो मेहरिया तुमको सोहा रहा है यार, बाबा भूले जा रहे हो यार हम। तो यार मेहरिया फोन करें तब जा रहे हैं। अब मेहरिया काट डारी ड्रामा भर दे, फिर बाबा के लगे न दिखाई पड़े हुआ, समझियो? अबे देखो कितने केस होइ गए मेहरिया में मार डाइन काट डारे अपने आदमी ने कहा। कुछ आदमी गड्ढा खोद घर में गाड़ दिन मेहरिया, हाँ। कहते हैं तुम्हारे खातिर रजाई बनवा देना। तो घर दिन कहते हैं तुम्हारे? हाँ। चलो, फिर चलो, अच्छा, तो जा, जा, फिर दोबारा बाबा के आश्रम में आओ ना, ठीक है? चलो। अरे बाबा, साथी तो अकेले नहीं हो। दूसरे आदमी है जो पीड़ित आदमी है, वो का चाहिए? दादा। ठीक है। दादा, दादा। चलो, अब जा रहे हैं, तुम्हारे आश्रम में कौन आवत पर है? दादा, इधर आ जाओ, दादा। चलो यार, अपने, अपने ऑटोमेटिक, ऑटोमेटिक। चले। हाँ? बहुत दिन से परे हैं यार, चलो अपने घरे चला जाए थोड़ा भैया। बहस करो। देखो, दोबारा हम छोड़ा नहीं पे, बाद में ना कहो। अब चाहे मेहरिया मारे, चाहे काटे। हाँ। कौनी बात नहीं यार। हम हो बाबा तुम्हारे पीछे बुराई ली। रजाई वजाई हुआ वनी तैयार हो। अब बाबा हमारे मेहरिया माफी मांग रहे, परेशान करते। आ जाओ, कौनी बात नहीं। बाबा हमार पुरान रिश्तेदारी है, मामा के लड़का है। अब बताओ विकास होती है, तुम्हारी पंचन की वजह से हम बुराई ले ली। लेकिन अब जो हो, घर में सुख से शांति से हो, चाहे मर जाओ, लेकिन आश्रम में ना हो। हाँ, ठीक ना। हाँ, चलो। देखो भैया, और आजकल 4-6 महीने गर्मी पड़ती है, तब तक पूरा आश्रम फुल है। जैसे 2 दिन ठंडी पड़े लग, पूरा आश्रम सब खाली होइगा। सबका मेहरिया की याद आ रही, लड़कन की याद आ रही। अब आश्रम पूरा अकेले हैं समझो। अब कुछ दिन बाद जहाँ मेहरिया फिर लातन ते मारी हैं, जब चार लाते पड़ी हैं घर में, तब फिर आश्रम में ही है। मैकू, मैकू ना बहुत कलाकार हैं। अब जाड़ भर बितइहैं घर में जाड़ू, जहाँ जाड़ू खत्म तहाँ फिर आ जाइहैं हियाँ।